ए भैया। का बा भैया? रुक, रुक यार। का बा? पक्का आम महकत बा। हमका लगत है 12 मौसी अटै का। 12 मौसी नहीं का बा, 13 मौसी है। भैया, भैया, की डग, डग, डग। जल्दी आओ। भाग जाओ, पुलिस पीछे पड़ी है, देख। ये झाड़ी में छिप, झाड़ी में छिप जा। पुलिस पीछे पड़ी है। चुपचाप लेटर है, बोले जी। सर जी, हम डंडा पियब। डंडा का गो बे? जौन गर्मी में पिया जात है। अबे सारे, ओकर ठंडा कहत हैं। देखा था, पुलिस चारों तरफ घेरे है। ई झाड़ी में चुपचाप लेटा रहो। अगर वहीं पुलिस के पहरा हट जाए, यहाँ से कौनो सूरत निकल चलब, कौनो दुकान लूटब तो तोका ठंडा पियाउब। ठीक। अब बोला जी। ठीक। नहीं, पुलिस अगर रचको देखे पास तो मूड़ी जी उठाए, नहीं गोली मारी पुलिस। ठीक। हे भगवान, आन्हर धोन्हर आदमी, आज अगर हमरे आँखी होतइ तो हमरे पैसा होतइ। भगवान का बताई, का कहत ही, आज तक हमार बियाह नहीं भवा। अच्छा। दाढ़ी बड़ी बड़ी है। अपने घरे वालन से कही थी तो कहा थी कि जा ते का कहा थी अपन कमाए उमाए ले तो का कहा थी बियाह कर, कैसे हम तोर बियाह करी, पैसा ही नहीं है तोरे पास, कौनो मेहरारू अउबे न करी। तो भगवान का कहा थी अगर आज हमरे कमाई होतई तो बढ़िया बढ़िया मेहरारू, नीक नीक मेहरारू अउतिन। अब का बताई भगवान, हे भगवान, अब तुहिन सहारा करा। का बताई भगवान, हमहू का आँखी देवतेन, त हमहू दुनिया देखित, देश देखित, सुने आई, मनई होती, मेहरारू होती, अब उनके कान निके हाथ गोड़ होत है, तो उनके खबर नहीं है। का बताई, देश विदेश घूमे के टाइम में भगवान आँखी नहीं दिए हैं। का बताई, लगत गड्ढा में गिर गए। ये सरवा इतना गड्ढा है, का करे बरे गिरी में। यार, रस्तवा कहाँ का? हमका लागत रस्तवा यही है। ये लठियो हमार मिल गई। रस्तवा कहाँ गो? हमका लागत रस्तवा पकड़ ली। का बताई, लागत रस्तवा यही है। हाँ, पाइए रस्तवा। बहुत गड्ढा है, हमका लागत है। हमका लागत केहू अब तो है। लठिया पता नहीं का होई गे। कस यार, तोका देखात नहीं है? अरे भैया, के है? रुक जा, बहुत लेट। कस यार, देखात नहीं आए का तोका? अरे भैया, यह तो बतिया हम पूछवइया रहे कि मोका नहीं देखात है, तो तोहूँ नहीं देखात बा का? अरे यार, हम तो आन्हर रही। का यहाँ? आन्हर रही, आन्हर, तो हमका कहाँ से देखाई? अरे भैया, वैसे तो हमहू अही भैया, जन्म के आन्हर हमहू अही। का यार भैया, तू जन्म के आन्हर है? हाँ भैया। बस यार, तै कौने कैदी से बोला था, हमारे पिछवा कैदी से बोला था का? नहीं यार, तू हमारा आवाजिया सुन के आवा, तोरे पिछवा कैती नहीं, अगवा कैती बोलत है। अबे साले। अच्छा भैया, हमार लठियो मिल गई। आओ, आओ, जल्दी आओ, हमरे अगवा कैती आओ। कहाँ है भैया? हाँ, यही नहीं, मत लगवाई। हाँ? लगवाई यही। अच्छा, तो कहाँ जात हा भैया तू? हम कहूँ नहीं जात रहे भैया, तू कहाँ जात हा? अरे भैया, हमरे घरा वाले कहाँ, कहाँ ऐसा है, का कहा ते कुछ कमात धमात नहीं यहाँ। अपने घरा वाले से कहे कि हाँ, कमात धमात तो नहीं है, मगर बियहवा हमार कई दे। तो कहें कि अगर कुछ कमात धमात तब बियहवा कई देई। कस भैया, हमरे पिछवा कैती बोलत हा का? नाहीं भैया, तोरे समनवा तो खड़ा ही मैं। हमरे समनवा यार, कौनो दिखान नहीं है। हाँ, हाँ, दिखाइए। हाँ। तब कहाँ जात हा? अरे भैया, हमरे घरा वाले कहें कि का, चला जो ब्लॉक में फार्म भर दे, अब पेंशन मिली। जब पेंशन मिली तो का, तोर सारा कारबार का बियाह उआह सब होइ जाई। तब भैया, हाँ। बियाहवा हमरो होए के है यार, लिया चलता हमरो फार्मवा भराई देता। हाँ। हमरो बियाहवा होइ जात, पैसा मिले। चला, चला ठीक है, साथे लाग चला, चला का कहा थी, बियाहवा तोहरो होइ जाए, हमरो होइ जाए। तब यार भैया, हाँ भैया। बिलकवा कहाँ बा? 25 पुलिया डकवा भैया, 26 है पुलिया मिली, उही पे का कहत ब्लॉक है। तब भैया, कैसे मालूम चली 25 पुलिया डाक है? अरे, ऐसे ढलैया जहाँ मिली, वहीं का कहत पुलिया तोहका मिलत चला जाई। चला आवा, ठीक है, तब तो टोवत चले के परी। हमका लागत ही पहली ढलाई या। हाँ। भैया। हाँ। हमका लागत है पहिल पुलिया आई गए है, ढलान आई गए एकदम। हाँ, हाँ, ई पहली पुलिया या। आवा, चली, चली, 24 ठी और डाकी तब 26 हाँ। पे पहुँची। चला। का भैया? हाँ भैया। दूसरी पुलिया आई गए का हो? हाँ, लागत बा चढ़ाई मिली है। हाँ, चढ़ैया मिली है भैया। हाँ, हाँ, आवा, चली, चली, जैसे दो ठी आई जाई, अब हमका लागत ब्लॉक पहुँच चला भाई। हाँ, हाँ। चला, चला। भैया। हाँ भैया। ये लागत बा छाहर बा। हाँ, हाँ। ठंडा लागत बा। हाँ, ठंडा तो लागत बा। ऐसा न हो, तनी देर खड़ा हो जाए तो चली। हाँ, हाँ, खड़ा हो। का भैया? हाँ भैया। इतनी देर से साथे चलत ही। हाँ। कुछ बतावा, परिचय उर्चय होई जाए, कोनो खूबी उबी बा तोरे अंदर? है भैया, हमारे अंदर खूबी, हमरे अंदर ही खूबी है। हमरे घरे जैसे कुछ बनत उनत रहा था, हमरे घरे वाले बनावत रहा थे पूड़ी पकवान, या रस्ता बिरस्ता में कौनो फल फूल देखाई जात है, आम ओम, तो हमका महक जात है। अच्छा। अच्छा, अच्छा। हाँ भैया, तू अपन खूबी बतावा हो। अरे भैया, हमरे कुछ खास खूबी नहीं है, एक खूबी है। का? हमरे तनिक तनिक देर पे पेशाब लागत है यार। तनिक तनिक देर पे पेशाब लागत है? हाँ, ये कहा कि साथे चलत हा, जहाँ हमरे पेशाब लागी रुक जाए यार, नहीं तो पता लग रास्ता भूल जाब हम। आवा फिर चली। चला आवा चली। हाँ। ए भैया, भैया हो। हाँ भैया। हमका लगता है 16 पुल आई गए हो। अरे तो 16 आई गया, 17वाँ आई जाए भैया। अच्छा। बहुत जल्दी ये चलत रहा। हाँ, हाँ। ए भैया। का बा भैया? रुक, रुक यार। का बा? पक्का आम महकत बा। हमका लगत है 12 मौसी अटै का। 12 मौसी नहीं कहबा, 13 मौसी है। देखा भैया, हम 12 मासी आम होत भैया, 12 मौसी नहीं होत। देखा भैया, बगैर पक्का आम खाए हम जाब ना, हम जात हैं पक्का आम खाए। ठीक बा भैया, जा तू पक्का आम खाए आ, हमरे पेशाब लगी है। और भैया, हाँ। खाते जब तक पेशाब करके हियाँ आउब ना, तब तक जाया ना। ठीक है भैया, ठीक है। हमका लिया के चला। ठीक बा। मऊ यार पेशबिया कैली, कहाँ कही, ध्यान नहीं है। और अगवा चला जाई, का करें? रुका रहा, हमका लागा साफ जगह आई गई, यहीं कैली पेशाब। हाँ, यहीं करैला है बा। सरदार, सरदार, हमरा नींद लागत है। हाँ यार सागर, तै सही कहा था, काफी देर से हम लोग पोजीशन बनाए के ही ऐसे पड़ा ही। अब एक काम करा, हाँ। चला ही लेट जा सोवा, जब तक पुलिस के पहरा हट नहीं जाए चारों तरफ जंगल से, तब तक बहरे नहीं निकरे का है, सो जा। अभी मजा आएगा ना भिड़ू। पुलिस! कहाँ, कहाँ? अरे पुलिस ना हो, इधर, इधर, इधर। ये कोनो आदमी है यार सागर। अब हमका तोका ई जंगल से बाहर निकले का रास्ता मिल गया। ए! काहे हा भैया? गोली मार दो, हम लोग डाकू अही, डाकू। डाकू? हाँ, तै के है बे, सही से बताओ। हम भैया आन्हर अही। अबे आन्हर, पुलिस तो नहीं, आन्हर के भेष बनाई क्या है? नहीं भैया। कहाँ जाता है? हम पक्का आम खाए आए रहे भैया, माता हमका, हम कहे चली पक्का आम खाई ले, हमार लठिया नहीं मिला भैया, मिल गई है भैया। तो खड़ा हो। कहाँ? हाँ भैया। खड़ा हो। बस, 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 खड़ा रहो। दिखात बा? हम बताए दिए भैया कि आन्हर अही। का लिए हाथ में? अब हमका का पता कि का लेहे यहाँ, हम नहीं जानित भैया। ई बंदूक है। हाँ? बंदूक। बंदूक, बंदूक। हम लोग डकैती डाली थी बे, लूटी थी। ए भैया हो। हाँ। हम बंदूक उंदूक कबो देखे नहीं है। ते कहाँ जाता है? आम बिने जाते ही भैया, का महका, हम कहे चले दुइ चार आम बिन के खाई ली। भैया हियाँ तू सबे का करता है? अबे ए अंधे। हाँ। सुनो बात। बतावा। हम लोग जौन है, हाँ। ई गाँव का, ई क्षेत्र का बहुत मशहूर डाकू है। हाँ। हियाँ हम लोग आए कि हमार लोग के अड्डा बैठी थी। हाँ, हाँ। हियाँ आए के बैठी थी, गाँव में सूचना दे दी थी हाँ। कि हम लोग यहाँ वसूली ले आई है। हाँ। तो गाँव के जितना मनई यहाँ एक एक झोला भर के पैसा लियावा थी, हमें लोग के बोरी में भरा थी। ए भैया हो। हाँ। पैसवा दे देते, हमरो बियाहवा होइ जात। तनिक पैसा लेके का करबे बे? ते एक काम कर। हाँ। तोका ज्यादा पैसा काम बा ना? हाँ हो। इते आपन कपड़ा उतार दे। हाँ। हमार लोग के कपड़ा पहन ले डाकू वाला। हाँ। बंदूक लेके, हाँ। जैसे हम लोग बैठा ही, हाँ। तहूँ बैठ, और पूरा गाँव के मनई यही, ई तोका बोरी में पैसा दे चला जाए, ले चला जाए, खूब ठाट से बियाह करे। पूरा गौना वाले पैसवा ले यही तो हमका देही। हाँ, अब बंदूक लेके ही खड़ा रहे। वही बंदूक लेके खड़ा रहा। जे ना देई, हाँ। गोसीगारी से बात करे। हाँ, दे दे। दे दे, पैसा दे। हाँ भैया। ठीक है? हाँ, हाँ। कपड़ा उतार, जल्दी उतार। कपड़ा उतरवाऊ बे? अबे तो डाकू मनबे तब तो पैसा देही का, ई भेष में देही का पैसा? पहले चश्मा निकाल। हाँ। हमका दे। उतार जल्दी जल्दी कपड़ा। भैया, लुंगी उतार दी। सब? सब, सब, सब। पैसा मिली ना? ढेर पैसा मिली, उतार जल्दी उतार। उतार दे भैया। अरे जे उतार जल्दी यार भाई साहब, तोका पैसा चाहे का तो उतार जल्दी अनहरा। हाँ भैया, पैसा की तो हमका सख्त जरूरत है। हाँ, ला भैया। हाँ, लुंगी उतार। भैया, कुछ करबे ना? नहीं बे, उतार लुंगी। ला। अब ते खड़ा रहो। भैया, कपड़वा पहिन ले, अब का करी? हाँ, हाँ, बतावत ही। सागर? हाँ। अब एका जौन है पैसा कमवा दिया जाए ना। हाँ। ले, अब एका बंदूक पकड़ ले अनहरा। बंदूक पकड़ के ऐसे खड़ा रहे। हाँ। गाँव वाले यही तोका पैसा दे चला जाई। हाँ। अबे ऐसे ना पकड़ यार, ऐसे ताने रहे। ऐसे? हाँ, हाँ। ऐसे चारों कोर घूमत रही, कहूँ जाएगी, हाँ। ये खड़ा रहे, ऐसे नाचत रहे, हाँ। हाँ। गाँव वाले ही तोका पैसा देही। अच्छा। आज हम लोग ढेर पैसा पाए, हम लोग लेके जात ही। अब कई दिन भर यूं सूले, ओकरे बाद भाई आओ, संझक ते लेके चला जात, हम लोग चला आ जा भैया। ठीक बा भैया। हाँ, सागर आओ। ई खड़ा रहे। हाँ, हाँ, हम यही रहबे। सागर। हाँ। देख भी हम आन्हर जनात ही नाही, कायदे से देख। हाँ, पूरा जनाता, पुलिस ना जान पाई। पुलिस ना पहचान पाई ना? नहीं। अब चल, कायदे से चल। चला, अब निकल जाए, ओका सारे फंसा दिए अनहरा का। चौकीदार, जल्दी जल्दी चलो, यहीं कहीं डाकू होंगे। कैसे जान? क्या भैया? तुम लोग इधर कहाँ टहर रहे हो इतनी धूप में? कहाँ से बोलत है? हम तोरे पिछुआ बोलत है, और कहाँ से बोलत है? पीछे से बोलत है का भाई? अरे इधर घूम के देखो पहले। अरे हमका दिखाते होते तो का बात है रहा भैया, के है? हम पुलिस वाले हैं। पुलिस है? हाँ, पुलिस वाले। अच्छा, अच्छा, अच्छा। ये बताओ, इतनी धूप में क्यों टहर रहे हो तुम लोग? अरे टहरत कहाँ है साहेब, हमहू बाप बेटवा गए रहे सामान कुछ ले, अब जंगल के रास्ता ये सीधा जाना न, हम लोग कहा वैसे निकल चली। चौकीदार, दिखत था बतावत हैं बाप बेटवा हम घूमे रहे। ये बताओ, लड़के को क्यों अघल टहरा रहे हो इतने धूप में? साहब, का करी, खाए जुहाते नहीं, कपड़ा कहाँ से खरीदी? कौनो दुकान हो तो खरीद देता हमें गदेलवा का। अरे यार, अब क्या तुमको पूछ लिया, मतलब हम कपड़ा तुमको दिलवाने चले इतनी धूप में? ऐसा है, तुम लोग जाओ, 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 जल्दी जाओ। जाते साहब। यहाँ आओ, यहाँ आओ। चौकीदार, ये बताओ, अभी हमें याद क्या है, इधर रास्ते में तुमको कहीं डाकू तो नहीं दिखाई दिए? डाकू नहीं, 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 नहीं साहब, हम लोग, हमका देखाबे नहीं करत, हम का जाने डाकू कहाँ है। अच्छा, तुम्हारे लड़के क्या नाम है? सागर, सागर नाम बा। सागर? हाँ। तुम्हें कहीं रास्ते में मतलब डाकू तो नहीं दिखाई दिए? सागर कहाँ है? क्या है? अरे कहाँ है ये तू? आवा सागर कहाँ है? क्या इधर है? अरे कहती है यार सागर। अरे यार, तुम बाप बेटवा एकदम नौटंकी में काम करते थे क्या? नहीं साहेब। अरे मतलब धूप में खड़ा करा के हमें चूतिया बना रहे हो। ए सागर कहाँ है यार? हमारे हथवा, हाँ, साहेब का पूछा था, डाकू के बारे में कुछ जाना तो बता, डाकू कैसे होत हिन? हाँ, डाकू के तीन पंख रहत, उड़त हिन। साहेब, डाकू के तीन पंखा होत उड़त, हमार बेटवा देखे मजन बतावत बा। तीन पंखा नहीं बे, पांच पंखा करा। जब हम पूछ रहे हैं डाकू, डाकू देखे हो जो बंदूक लेकर मतलब टहरते हैं, गांव को लूटते हैं, काला काला कपड़ा पहने थे, देखे हो कहीं? नहीं। ए सागर। हाँ। अगर कहूँ देखे हो तो यार तोका देखान हो तो बताए दे, खियाल उआल हो तो ना, ना साहेब छोड़े, जल्दी घाम लागत है, भागी। हाँ बाबू, एक ही झाड़िया में काला काला कपड़ा पहन के बंदूक लेके बैठा रहा। झाड़ी में बैठा रहा? हाँ। साहेब, ये बतावत है हमार लड़को में जान कहूँ। ये कितनी दूर होगा? ये रहा हुआ बैठा है, रहा हुआ। ठीक है, ठीक है, ठीक है, तुम लोग जाओ, जल्दी जाओ, हम जा रहे हैं। ठीक है साहब। चौकीदार। सागर, अब जितनी जल्दी भाग सका, उतनी जल्दी भागा। का बताई, डकुअन त कहेन गौना वाले पैसा देही, मगर कौनो गौना वाले पैसवे नहीं लेके आए। ए गाँव वाले भैया हरा, पैसा दइ देत जा, नाहीं त का हम रणुआ ही मारब? पैसा दइ देत जा भैया हरा, आवा। चौकीदार, जल्दी चलो, तुम उस तरफ से घेरो, हम इस तरफ से। डाकू, अपने आप को मेरे हवाले कर दो। कस बे, आई गए, दे पैसा। अबे डाकू, किस चीज का पैसा? अरे डकुअन कहे रहे ना, का कहा दी, पैसा लेके गाँव वाले आई। अबे साले डाकू, हम लोग पुलिस वाले हैं, हमें चूतिया बना रहे हो? पुलिस वाले हैं? हम पुलिस वाले हैं। चौकीदार, मार इस साले किसको भी, चूतिया बना रहा है हमें। ना मरवावा साहब, ना मरवावा साहब, ना मरवावा साहब। चुप बे साले, क्या मरवा रहे हैं बे हम? अरे के मारा रहा है साहब पिछवा? अबे साले, वो मार रहा है, चौकीदार है, तुम साले डाकू हो, तो मारेंगे नहीं तो क्या करेगा? हम डाकू न होई साहब, हम आन्हर ही। आन्हर हो साले, तो बंदूक कहाँ पाए तुम? अरे साहब, कुछ आदमी हियाँ रहेन, उन्हें हमका बंदूकिया पकड़ाए दिहन, कहेन कि गाँव वाले ही तोका पैसा दइ देही, आ तोहार बियाह होइ जाए, तू चला जाए घरे। अबे साले, तो कपड़ा वपड़ा कहाँ तुमको मिल गया है सब? उन्होंने सब पहिनाएन साहब। हमें चौकीदार, लगता है सही में आन्हर रहेगा। चेक करो साले के, इसकी आंख में तो साले गोदी डालो, डालो इसकी आंख में। चौकीदार रुक जाओ, चौकीदार रुक जाओ, लगता है इसे सही में नहीं दिखाता है। सही सही बोलो ना, आंख में गोली मार देंगे हम। अरे साहब, चाहे जहाँ मार, चाहे आँख में मार दे, चाहे जहाँ मार दे, हमका दिखाता ही नहीं हुआ। चौकीदार, ऐसा लगता साला, ये सही बोल रहे। जो दो लोग मिले थे ना, हाँ। बता रहा था कि हमारा बेटा है। हाँ। लगता है वही दोनों लोग हैं। ऐसा है, हाँ। इससे बंदूक लो। अच्छा, जल्दी चलो, उसके साथ पकड़े उसे। आओ, आओ, आओ। चौकीदार, जल्दी चलो, सारे अभी ज्यादा दूर नहीं गए होंगे। साले आंधर बता के हमें चूतिया बना गए।